जाता भैया रे। अरे बुढ़ऊ ने भैया, भैया। नीचे हो गए भैया। ए भैया, अपने एक दिक्कत नहीं, लावा, साइड गाड़ी लगावा। ए, काका बड़े और पटक के मारा, आवा दर्शन करा। आवा, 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 जा, आवा, ये अपने एरिया का, आवा, आवा। आवा इसने। आवा भैया, इधर तो। बुढ़वा सारे तोहका कह रहे ना, चल तो उसे होगा। कुछ नहीं होता। अरे नहीं यार, चल की। भाई, उतार इधर। आवा यार, तुम हमें के उतरा? पूरी रास्ता नहीं, हमको की डर लगे। अरे, हमारे उतरा, उतरा। नहीं, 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 नहीं। अरे, उतरा यार। पटक के मारे। अरे यार, तू जा, चलो, भौजी के साथ लग जा। भौजी बैठी रहे, भौजी बैठी रहे। है ना? ये तई पतोहिए उतार ले। पतोहिए के पीछे का पड़ा, हमारे नाम का चिंता ना है। अरे, भौजी बेटा, जा भौजी बेटा, हम लोग चलिए, इधर। अरे, पतोहिए को मैं मार दी, मैं मार साले एक पड़ा था। अरे, लिया चला ही। वो अच्छे में उतारता है। वहाँ मेहरारू है। चली, आवा जा, आवा। कौन में चले का पंडा? सही है। इनका उतारा यार, इनका ना भैया, यार। पनिया में जिन गिरा भैया। अरे पनिया में उतारा, पनिया अरे उतरा, चला। उतारा, उतारा, उतारा। काहे सारी रास्ता हम इनके परेशान कर रहे हैं। ये के भैया इनका जिन लिया चला। इनका सब कुछ दिखावा। हाँ, देखा। सुना ए, ई सरयू नदी अटै। ई इधर नहावा जात है, उधर खतरा है, उधर नहीं नहाया। भैया कहते हैं बाबू झोंक दी तो मर जाते हैं, मारे हाथ पे कर रहे हैं। अरे नहीं यार, बाप है यार, ऐसे बाप, एक बाप रहते हैं। अरे हो, बाबू झोंक दे दे। इतने दूर से लेके आए, कहीं मारे खत ले आए, कहीं यार, पंडो तू ना ए जा। पंडा, आगे चलाओ, दिखावा यार। आवा, आवा, सबके बे राम पौड़ी लिया चलब ना, हुआँ नहा बहुत मजा आए। जाना भैया, हाँ। हमारे पास 1.5 करोड़ की संपत्ति है। अरे पंडा, और कोनो रास्ता नहीं है यार। देखा था भाई साहब, सब ब्लू वाले ना आवा, इंजन ना आवे, देखा था ऑटोमेटिक चलत बिहान है। तो बहुत पानी जा रही है, किनारे किनारे नहावा जाते हैं। जब जवान रहे ना, हाँ। ऐसे नदी वैसे पार कर जाते। अरे, दहिया खून कहाँ था, अब बुढ़ाए के बाटू। अरे, इनके दहिया में खून नहीं, इनके दहिया में पानी हो गया। तो राम पौड़ी लिया चल कर। हाँ, है वो पंडित जी। हाँ, पांडे जी लिया चलो, हम अब लिया सही ना। दर्शन कर लेंगे, ठीक है? अब हाँ, नहा, बढ़िया नहा, अच्छी जगह। चला, हुआँ चली। अब क्या? बहुत पहुँचे वाला बाटे। हाँ? जैसे शौचालय वगैरह है, सरकारी नगर निगम वाला। अच्छा, अच्छा। हाँ, हमन जाबा। अरे, जब ए, ओए, तू मार जा। अरे, मुंह तो पर नहीं, ठीक है? उसे ना बुलाया, बाबू के। चला, चला, होला, हमारे साथ गया, गया है, साथ गया। अरे यार, ठंडा ही क्या है? अरे यार, चला तू सब यार, बहुत नालायक है यार, बाप आए ना, तू बोला क्या है? बाप आए, चलो। आओ, आओ, आओ। सियावर रामचंद्र की जय, श्री अयोध्या धाम की जय। जी हाँ, माँ सरयू महाप्रभु की। अरे, अब काहे इतना बुढ़ापा है? ओ पंडा। हाँ, बोला। ये बतावा, उ कै नंबर बावड़ी है? ओका चक्कर छोड़ा, जहाँ तक लिया था, चश्मा चला। अहो, तोका कुछ पता नहीं है के मतलब है? बहुत कुछ पता है, ज्यादा जानकारी जी कटक है, जहाँ लिया जाते, वहाँ चला सुनता है। क्या है? हमका वही बावड़ी पे नहाए का है हम लोग। वहाँ देना है। तोरे रकम मन बना हुआ है, वहाँ पर देखो, जहाँ पर होना है। अरे, पतोहिया बोल। बोल। आओ ले ले, आओ ले ले। हाँ, ले ले तू। हाँ यार, काहे खेलत है यार? ए भैया। हाँ, बताइए, आप तो भी एकदम बियाह क्या है यार, हम क्या करें यार? अरे मेहरारू कोई पिरात है, कैसन की जाते? एक तो जौन पांडव पकड़ लेके सारे कुछ मालूम ना है। एक आदमी अपने मुड़वा बुला के लेके चला। हाँ। साला कहाँ लोकल पंडा है, हमको कुछ भाई, मालूम नहीं चप्पल है। मार, तीन चप्पल पांडव निकाल के। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब जा पहुँच गया है। हैं? चला वो किनारे नहाए जाओ। किनारे। आवा हो, चला जा, चला। आवा। अब क्या? तो यार बहुत तरीका से होता है। पंडा है तू यार। अरे यार, हमारे बाप का बोला क्या ना तू यार? ना मारब ना, तहाँ पूरा। ए भैया, चलो हमारे, ए भैया, रुके। तू आपन अलग अलग नहवावा। मना करे, करे कि ना लिया का ना? एक भाई, सारे में क्या नहवा दे, मेरा रुके। चला, ये सारे बेसहूर आ जानता। चलो, चलो, ठीक है। चलो, ठीक है, ठीक है, तू आवा, चला, हम तोका नहवावत है अकेला वा। चाय मसाला चाय। कहाँ ते है? हियाँ जौन मानता मान लेबे ना, पूरी होइ जाए। इतना बुढ़ाइ गया, कम कम कुछ तो अकिल तो तक खुले के चाहिए। तो मतलब ये है, हमरे बाबू के जवान ये बरवा सफेद है तो काला होइ जाए? या सब लीला उनका ही रहा, हमारा ना लेबे कुछ। तब तो बाबू तू तो जवान लागे लग गया। बियाह करा दे हमारा, बियाह। क्या? ये मार सारे बुढ़वा के पहले मार दीजिए। ये कमी है। वो अपना सखिया जाते हो। बियाह ना जाए। हम कहा थे मानता पूरी होत सब मानता पूरा के बियाह ना करेंगे। अरे हियाँ नहीं, घरे। चला घरे बियाह करवा दीजिए, चल। चला ना। अरे रुको, हम लिया चलते हैं यार। जा अब अगर बोरिहे ना तू जाना तो 2 मिनट रुका, बतला ले तो। क्या बतला? का बा? कुछ कहत रहे? अरे हम कहत रहे मानता हियाँ जौन माना जब पूरा हो जात है। बड़े अम्मा कहिए, कहिए हो जाए? हाँ, हो, आराम से हो सका तो ऊपर वाले जाना है। तो भैया। हाँ, बोला। सही मानता पूरी हो जाए? हाँ, हाँ, पूरी होत है। मान ले हम पतोहिए पटावत है। हाँ। माना का मान ले पट जे। गंदा काम भी करे आया है, ये गंदा काम करे आया है। चल तो बेटा हम बता दे भाई। बता दे। गंदा काम ये करे आया है? जी, बता। सीधा सीधा आया, नहा के दर्शन के चला जाए घरे। मूड ना खराब करना है, मार खेदम जैसे। हाँ, बताए जी, मान तो मान। फिर कुछ ना, जौन कहते हैं, उसको पर गंदा काम ना ही है। मान ले, मान ले। चला बना, हाँ। अरे हम तो ही, हम तो सब क्या जाना हमारा, चलो, चलो। अच्छा, साड़ी बदल ला, ठीक है? क्या ठीक है? मैं बदल ला। क्या? बता बाबू, दांत करिया करिया होइ गए हो। देखा जो कह रहे हो, भाई को का लगता है? बाबू के भाई पूरा करिया होइ गया, तो करिया करिया था। तू सारे ना बोले ने, बहुत मार मारा बाबू। जवान होइ गया ना। भाग, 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 सारे, भाग। हाँ, सारे मेरे भगा, तुम लेंगे ना भाई। एकदम काला हो गयो, करिया हो गयो तो। भैया, हम का कहते, बाबू से छुट्टी पा के जोर से मार दो। अरे नहीं यार, ऐसे मार दो। मार बता दे बाबू भाई के। हाँ, ये तेरे ही करा, ये तेरे ही हो। बहुत हरामखोर। अपने जा, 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 जा। कहो तो जा, हम बात करो, पूरी 5 करोड़ का जमीन हमारे नाम करा। पूरा 5 करोड़ तोहका दे। अरे नहीं बाबू। ए, रुक जा यार, फालतू बात ना करा करा, जब बड़ बार बात बोला नहीं, बोला ठीक है? तू सुना हमारी बात। तू ले, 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 कसम खा। ले। ए बाबू, रुक, रुक, रुक। हमारे पूरा सारे में कौनो न दे। हाँ, न दे। अरे बाबू, ऐसे ना करो। अरे भाई, मैं आया, तू ही जाना बता देता है। रुक जा बाबू। अगर मैं आना तब कोई अरे, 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 कहाँ यार? फिर तू क्या बता यार? जा, पहले चला। साथियों, वीडियो अच्छी लगी हो हमारी तो चैनल को सब्सक्राइब करें, पेज को फॉलो करें और वीडियो को लाइक करें।